का बताई, पतोहिए छिनार हमेशा ही सजी बजी रहत है, देखन तो बड़ी निक लागत है। बेटौना त सार संठा के नाईं झुरान जात बे, मारे बे एकदम नरक कइ दिहे बे। चलत ही हमही सेटिंग लगावइ, अगर जुआड़ खाइ जाए त कहिया हमार बुढ़ाई कटिन जाए। चलत ही देखइ। पतोहिया, सुनत है रे? अले हियाँ आओ। बैठ, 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 बैठ। अरे, तू बुढ़ऊ है, हम पतोहू है, कैसे तोहरे सामने बैठी? अरे, तो यहाँ के देखत बाटे? बैठे, बैठे। बतावा, का हुआ है, कितना? बैठ, बैठ। की कहत ही? हाँ। अरे, इसकी भूख लाग, हमको खाना लिए होते। तोहरे हर टाइम भूख है लाग रहा था, कब कहवा करे नाई भूख लाग बा? इतना कमा के एको रुपये देत है? खेते के पैसा आवत है, पेंशन आवत, कबू देत है पतोहिया के दे देई? का पेंशन? ये हम कुल खाए डावत ही का? नाही, हमका लिया के देत है बड़ा। जा पहले खाना लियाओ। हम खाना ना लियाओ, बताइ देते, जाने नहीं आई। जब तक हमका पैसा देबे न, तब तक हम खाना ना देब, बताइ देते। तो आइन से पैसे वो देत का बाबू, पेंशन ही गाड़ी में डाल लेथिन। आज तो आज खाना दे देबे, संझा हमका पैसा ना देबे ना, संझा खाना देबे उनकर भी हो जाना। हाँ बुढ़ऊ, तहार नियत हमका खराब लागत, जाने नहीं आई। अरे जा तू लियाओ तू, नियत खराब लागत है। बुजरा भाई सोखा खा भाई। बेटौना के जैसे देतू ना, नून रोटी खिया के झुरवाई दे से चाहे तो बबुओ हो जाए का? गारू ना टाठी पहले देते रहे, तब जाइत खाना लिया, अब लिया बन करब जाए में पपियाई गवा है बुढ़ाई दाई। तोर उल्टा कौन नियम है रे? पहले लिया एक टाठी दही, तब जावे खाना लियो बे। तौर का, तू बहुत बढ़ गवा है, वो इस का करबे तई? तो अरे राम हो। जाना नहीं, रुक, अरे राम। बढ़ गवा है। बुढ़ाई दाई हमके तू मारत है, मारत है। हाँ? मारत है, मारत है। हाँ? ये बुढ़वा लगी गाड़ी रुक तो कब तक? भाई नहीं। अरे का हो? अरे का राजू, तोह पगला ना पतोह मारे क्या है? देख ले, गाँव देश तो हम वही गाँव देश में और पतोह है, लेकिन इनके जैसे नहीं है। का बतिया तू मारता है यार? देखता है तो भाई से। का बात दुल्हनिया? पूछा के तबरे मारत है। का पूछा है? खाना के मंगाए हैं इनसे, और का कुछ मांगे हैं? कौन दिक्कत है? खाना मंगाए हैं, कुछ और मंगाए हैं, इनसे पूछा। बड़ी आई है। और का कुछ मंगाए हैं, और का कुछ मंगाए हैं? अरे कहो, स्थान नियत खराब है राजू, पतोह हुआ राजू। अरे पूछा है ना इस भगवान, खाने के मंगाए हैं। ये देखा, तू बड़ बड़ जिन बोले, जाने नहीं आई, तू इनसे कम ना आई है। चुप मार मने नहीं, अपने घरे चला जा। ज्यादा बड़ बड़ बोले बतावा भैया, तो आज ससुर पतोह झगड़ा मार गए तो हम उठते थोड़ी गए। का बड़ बोलते रे हम? चुप मार चले ना, इज्जत ही उतार ले। हम खुद ही देख सकते हैं। खुदा चोटिन छिनरी रे, हमका इज्जत उतार लेबे तै। अरे बड़ा खर्चा है, हम देखा। ए बुढ़ऊ। चले जा मने नहीं, हटा। का है रे? नहीं तो हम नहीं थाम सकते। अभी हम तू खुद ही लगा सकत के सही है कि गलत। तो ना के दुआरे आवेला ना है ना। हे देखा, हमरे तो जैसे झगड़ा में तू काहे आया है? तू काहे जा मर बाबा, सही बात बोल, नहीं बोला तो का? हाँ, तो मैं मर चला। नहीं, बढ़ी गई है। क्या पता था, ठंडी हो जाए खुद ही। हाँ, ये बहुत बढ़ी गई है। बड़ा वाला ना तो का? रह गया इनका। आज एक मारे ना तो आज इनकर हम बताई थे। मारत बताई तो का? ओ ससुर बैसक बतोहिए, अब कहा तई नहीं कि नेवल लागत बट हमें ऊपर कलंक लगाई, बतावा। पता ना कहिया हमके देख के जान। आज की बात हम इन्हन की चाहे कत्ल हो जाए, छोड़ा जाओ अब ना। आइए हाँ। हे ससुर, का है? तू ये चश्मी लगा के घूमता ना, तोरे मेहररुआ जो ना तोरे बाबू पटक के मारत बाटे। काहे? हम गए थे, हम बाबा से कहा कि अंडमंड हम बोलत बाटे। उनकर छियरू के तनी मजाल। हाँ यार, ये मेहरारू हमार होत ना, हम पता नहीं का कह दे, समझे? अब तू ससुरो रखे हो का? जा देखा तोरे बाप क्या पत बाटे। रुका, देखा थे चापी रुक बे, सरो खुदे मरला है, तू देखबा का? ये चापते नहीं, भूल जावे जान। नहीं, बाबू, ये का करता है तू? का करता है बाबू? का करता है? का करता है बाबू? ये, छुड़ाओ ये। बाबू, बाबू, ओके नहीं देखता है। बाबू पूछता है। अरे बाबू, तोहरे लाज लागत बा? लाज का लागत? देखत है के मारत बा? तोहर मेहरारू तोहरे कसबस बात अनके देखता, उनका कब मारत बा? दे पूछा। घूमत ससुर तू। हमें मरबा, बुढ़ाई दे तोहरे बाप देबै। और क्या मारी? और क्या मारी? और क्या मारी बतावा? और क्या मारी? वो देखा क्या मारी? हाँ? हमको मारबे सारे तई। पूछा, न चाप दे। बटुर जावा तू। ससुर है, बाबू है, है, बाबू समझ खात ना उठावत ही। बाबू समझ का रे? जानक नहीं। एकर आदत ना देखता है। कितना बारी मारता है, बात का है? का है बात? पूछा। पानी के बहाने ना हमार पतन का, का छुअत है, कुल बताई तब का छुअत है? बनवारी आए रहे, खुदा उनसे जा पूछता ना। ओ खाना का मांगे रहे। ओ का कर यार, हैं ससुर के, ओ खुदे गांव गंधान हैं, दूसरे के मेहरारू लिए को घूमाई। ओ का करे यार ही नहीं है। यानी कि बाबू गलत है। अउ का? बहुत बाबू गलत है, का गलत है नाहीं, मजे गलत है। तहिन के मारब हम। जैसे उ सार बाटे ने, वैसे तहू है सारे। अपने बाबू के ससुर है। हे बाबू, हे चप्पल है, उठा के घुस जा। अपने बाबू के। बाबू है तू। तो हम मारते मारे। दुल्हनिया चाप पे सारे के। ससुर के, बाबू के। दुल्हनिया चाप रे। ई के बाप बनी यहाँ। अपने बाप के। बुढ़ाई जाए, जाने नहीं, इनका बना खियावे नहीं, जाने नहीं। जाए सर, वो अकेले चुरा जा। तू पेंशन दे तो है खाए। ये छिनरा जो खाए खाए मोटा नहीं है ना, इन्हें पता लागे। जा, जा सर, जा। पेंशनिया अपन गाड़ी में डाल ले, जा। राशन कार्डवा लेत ना। ए ना, दी गाड़ू अकेले अपन छीन ले, समझा? जाए ले, चुक जाए ना, खाए ले है घंटा, मालूम पड़ जाए। नहीं, ए छिनरा जौन बड़ी बड़ी बोलत है ना, तो इन्हें पता लग जाए। बाबू। चले जाए, मने नहीं, जाने नहीं। जबान संभार के बोला, नहीं चाप दे, मर्जी हट जाए। चले घर में। मालूम पड़ जाए। देखा जे सारे तू यहाँ। जा, हट, हट। कमाए के ना, मालूम पड़ जाए। चले जाए शांति का कर दे रे? बहुत कुछ करब। जिंदगी बरबराए सारे। खाऊ आ जाए, यो बोलत है, हाँ? नहीं। पता लग जाए, मालूम पड़े तो है। नमस्कार, प्रणाम दोस्तों, आप सभी का स्वागत है हमारे यूट्यूब चैनल फत्तूपुर स्टार बॉय में। अगर हमारा यह वीडियो आप सबको अच्छा लगा तो वीडियो को लाइक और चैनल को सब्सक्राइब जरूर करें और शेयर करना ना भूलें। कमेंट करके जरूर बताएं वीडियो कैसा लगा। अगर वीडियो में जहाँ पे गलती हो, कृपया दोस्तों आप सब जरूर बताएं। और भैया, जैसे हमरे प्रिया जी करता है, अपने बुढ़ऊ के पटक के मारते हैं, अपने आदमी पटक के मारता है, गाँव देश छोड़ा हुआ है, वो कलंक लगावत हैं। कृपया तू सब ऐसे जिनके है। धन्यवाद।